पहलवाने के पतोहिया अकेले रही हैं, घुसा चोरवा, जौन पाइस तौन लेहेगा, और पहलवाने के पतोहिया का मरबो भा। तो अम्मा, वे पहचान नहीं पाए कि चोरवा के रहा? कहाँ से पहचान पइहें? चोर पूरा मुँह लपेटे रहा कपड़ा से। और हम तो कहित है बच्ची, सावधान रहो, सतर्क रहो, आजकल चोर बहुत बहिरियान हैं, अपने पास लाठी डंडा धरे रहा करो। सावधान रहो, सतर्क रहो, आजकल चोर बहुत बहिरियान हैं, अपने पास लाठी डंडा धरे रहा करो। है जब तू हमरे घर चोरी करे वो, आय? पहलवानी से ये समझ लियो हम तो। अरे हम, भाग जाओ यहाँ से। हम वही, हम, अरे हम वही। तू हो? तो मुँह काहे बांधे हो चोरन खानी? पड़ोसी की भिटौर से कंडा चुरावे गा रहे हैं। अतनी तगड़ी ठंडी पड़ती बा। पाट की किनारे कर दी।